आज हमार मन बहुत ऊबत है। आज हमार मन कहत है कि चलो तनी होटल वोटल घुमाए लाओ हमें, बाजार घुमाए लाओ, होटल में खाना खवाए लाओ। भाई, यहाँ बहुत दिन पैसे नहीं है, कहाँ चाहिए? भाई, तो हरदम रोते रहत हो। तब होए तब तो चाहिए। हाँ, ऐसे मेहरारू रहत नाहीं, मनइया चली जात ही। हरदम ये रोते रहत हैं जब देखो। तो नाहीं तो कहाँ से दे दी हम यार? जब कहते चलो साड़ी ले दो तो रोइहैं। नाहीं तो कहाँ के कहते होटल में खाना खवाए लागो तो रोइहैं। बाबू नाहीं है। और समय नाहीं बीतत है, तब चलो पैसा नाहीं सही। नाहीं है। अच्छा, तब काल पैसा पायो, जहाँ काम करत हो, तब जब पैसा पायो, तब फिर चला जाए। तब चलो, आज अंताक्षरी खेला जाए। खेलो। समय बीत जाए। हाँ। समय नाहीं बीतत है, बैठे बैठे जीवा उबियात है। हाँ। तब शुरू करी? शुरू करो। चलो, शुरू करो अंताक्षरी, लेकर हरि का नाम, और समय बिताने के लिए करना है कुछ काम। मुझे पीने का शौक नहीं, पीता हूँ गम भुलाने को, तेरी यादें मिटाने को, पीता हूँ गम भुलाने को। का से? नजर ना लाग जाए कहूँ, इतना बढ़िया गायो है। का से कहो? लगाए जाने, कहूँ नजर ना लाग जाए। आहा हा, क्या बात है। कौने से कही? का से? का से? का से में कहे थे ना? हाँ। हाँ। ओ काला साड़ी लइहा, अरे काला साड़ी लइहा, कमर में चुभी जाए राजा, काला साड़ी लइहा। अरे अबके बल्कि तू काले साड़ी लाई दे भाई। राजा, काला साड़ी लइहा। ले दे हमसे काला साड़ी? हाँ, हाँ। तो काल पैसा पइहो, वहाँ का का करिहो? काला साड़ी लइहो, कि होटल बाजी करवइहो, कि लाली लिपस्टिक लेके सब हो जाई, सब हो जाई। सब हो जाई? तब ठीक है। अब का से, हाँ। कौन काला? चलो, जा से कहो। शाम सवेरे तुमको मैं जोरू कहूंगा, अपने जोरू का गुलाम बन के रहूंगा, अपने जोरू का गुलाम बन के रहूंगा, बन के रहूंगा। आ, टूट गा। ये मेरा के दबा के तोड़ा रहो। रा से कहो। चलो, गा से कहो, न कहो उधार दे हम। ना, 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 मैं उधार ना दो, हम याद करी थे, हम कही थे। हाँ, तो कहो। चलो। गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा, रब्बा खुदा खैर करे, खूब है करिश्मा, खूब है करिश्मा, गोरे गोरे मुखड़े पे काला काला चश्मा। चश्मा, मा से। अरे तुनक तुनक तक तो ना, तू काट लिहा मुन्ना। अरे सटा तब बताई। हम डालब अपन रम्मा, तब तू चिल्लइहो अम्मा, अम्मा, चिल्लइहो अम्मा, अम्मा, चिल्लइहो अम्मा, अम्मा। अच्छा, ठीक है, अब ये सब बहुत होइगा, हाँ? अब चलो, हम दूसरे एक ठो पहेली बुझवाई था। अभी तो ऐसे चला करी, तू कहियो हम कहब, हम कहियो तू कहियो, तो वराही ना आई, चाहे साल भर ऐसे कहा करिहो। चलो, हम दूसरे एक ठो पहेली बुझवाई था, और उ पहेली जो तू बुझ लइयो, तब तो ठीक है, नहीं तोहरे लिए बहुत खराब है। जब वो पहेली तू ना हमें बुझ के बतायो, तो हम समझ ले कि हम रिसिया के हमेशा के लिए अपने नैहरे चली जाओ। ठीक? नहीं। तब बुझ जाओ, तब बुझ जाओ परी ना। हाँ। हम तोका ये पहेली बुझवाई था, और ओका बुझ के हमें बताइयो ना, तो हम हमेशा के लिए हाँ, तो तू बुझाओ, हमारे दोस्त लोग जितना व्यवहारी हैं, सब बताइहैं। सब बताइहैं? हाँ, सब सुनत हैं, बताइहैं। अच्छा, ठीक है। हाँ। तो चलो, हम तोसे बुझवाई। और जो कहूँ ना बुझ पायो, तो ये समझ लो कि हम हमेशा के लिए नैहरे जाब अपने। और फिर हम दोबारा आइब ना। अत्ता जाने रहे हो, ई ना होए कि ऐसे तू, मतलब, वो ना समझो हंसी मजाक, हमसे हंसी मजाक में ना उड़ाओ। हाँ, और तुका बतावे परी ना, हम हमेशा के लिए नैहरे चली पहले कहो, बताओ। समझ, बताए जाइहो। हाँ, बताइए। भैया लोग, हमार इज्जत राखो। और भैया लोग, भैया, बहिनी, अम्मा, पप्पा, जितना आप लोग देखत हो, सबे हाथ जोड़ के निवेदन है, सोनैया घस हमार मेहरारू है, और हम्मे जनुआ लेके चली जाई भैया लोग, पहेलिया बुझावत ही, तो ये एके पहले बताई दियो भैया लोग, नहीं तो आज इज्जत के सवाल है मर्द मर्द के। कहा थी ना बताए तो छोड़ चली जाबे। भैया लोग, हाथ जोड़ के आप लोगों से निवेदन है हमारा कि भैया लोग जरूर बताओ भैया, बताओ, बताओ तो भैया, बताओ, बुझाओ, हाँ बुझाओ। हमारे दोस्त लोग, हम ना बुझाए पाए तो हमारे मित्र लोग, दोस्त लोग, हित लोग जितना है सब बतइहैं। ठीक, ठीक। हाँ, हमरे इज्जत के सवाल है मर्द के। ठीक, तो तोहार दोस्त लोग देखत हैं। हाँ। और ठीक है, बतइहैं। भैया लोग लाज राख्यो। हाँ, कहो। तो सुने के लिए बिल्कुल तैयार हो, रेडी हो? हाँ, हाँ, बिल्कुल। अच्छा, मित्र लोग तो आप सब रेडी हैं? हाँ, सब मित्र लोग हमारे रेडी हैं। सब सुनत हैं? सब सुनत हैं। ठीक, ठीक, ठीक। वह कहा था, बताओ, हम बतइबे। अच्छा, अच्छा। तू ना बताए, हम ना बताए, तो हम बतइहैं। बतइहैं? हाँ, बतइहैं। बताई दीन? हाँ, बतइहैं। ठीक, ठीक। तो हम बताई थे। हाँ, बताओ। ध्यान से सुनो। हम सुने था। लहंगा उठाओ तो बाल दिखेगा, और बाल हटाओ तो माल दिखेगा। अरे बाप, ई कौन होय पहेलिया भैया? ई कौन पहेली हो दादा? पहेली। हाँ, ये बाप। हाय ये दादा, ई के बताई पाई भैया? ई कौन पहेलिया तू अनजान हो, वैसे तो तू का जानो, हम जानकार, हम तो हम जानी थे। भैया लोग, हमार लाज राखियो भैया, हाथ जोड़ के आप लोगों से निवेदन है भैया, आप लोगों ने पैर छुए भैया, नहीं हमार मेहरारू चली जाई भैया। बहुत पहेलिया बुझाई ली थी भैया। ई पहेली हमें बतायो, नहीं तो समझ लो कि हम बिल्कुल हम तो नहीं जाने था, हम कोनो अनजान हन। बोले, भैया लोग, तू लोग बतायो भैया, हाथ जोड़ी थन भैया। वाह भैया, एक बार फिर से कहि दो, हमार मित्र लोग, हित लोग, दोस्त लोग, भैया बप्पा लोग, अम्मा बप्पा लोग, सबे सुन ले ध्यान से, भला बताई तो पावे। फिर से भाई तो ठीक है, हम फिर से बता दी। हाँ, तो फिर से बढ़िया बताई दो। ठीक है। भैया लोग सुन लो, खूब ध्यान लगाई के। लहंगा उठाओ तो बाल दिखेगा और बाल हटाओ तो माल दिखेगा। भैया लोग, राख्यो लाज हमार, हम तो नाई जाने हैं भैया, हम हार मान लेन पहिले कि हमरे बूते नाई होइ पावत है। अब भैया तुहिन लोग हमार लाज राख्यो भैया, नहीं सोनिया घर में रहो हमार लाज मार अब तो हम जाब नइहरे, अब तो हम जाब नइहरे। नहीं, हमार भैया लोग ना जाए हैं, तू बता, हमार दोस्त मित्र लोग ना जाए हैं। तू बताए पइहो ना। बतइहैं। और हम नइहरे। हो, कमेंट के ऊपर कमेंट आई, कमेंट के ऊपर कमेंट आई, भैया लोग हमार करिहैं कि भैया ई होय, ई होय, ई होय। अच्छा सुनो। हाँ। हमें विश्वास है तू बताए पइहो ना। और हम फुर्र नइहरे। कहाँ फुर्र? मजा मारे। भैया लोग वहाँ बताए, हम तो चुर्र हो गई हो। हाँ, देख लिहो। ठीक, ठीक, ठीक। हाँ, ठीक है। ठीक, ठीक। दिखाई दे भाई। हाँ। भैया लोग बतइहैं, हमारे मित्र लोग, साथी लोग, हमारे हित दोस्त, नात बात, जितना कुल हुई, हम दिल से उनका शुक्रिया करी थन जो बताए गए हैं, तो हमार आत्मा से उनका, भैया लोग बचायो, भैया लोग, तो हम लोग पैर छुई थन, भैया लोग बचायो, हमरे चिरई के यहाँ फुर्र होए से बचाए लियो भैया, नहीं हमें छोड़ चलिए तो रोए मरबे हम। भैया लोग ध्यान किहो भैया हमरे ऊपर, हमरे इज्जत के सवाल है भैया, आप लोगों से हाथ जोड़ के प्रार्थना करी थन भैया।